का हो भइया, किसानी होत ही किसानी। खेते में रहेन, भाई साहब या धान बैठावत हैं व्यवस्थित। बाकी एरिया सब देख लियो, जौन आनंद किसानी में है भइया, वो है नाहीं कहूँ। जवानी में कहाँ है? सत्य कहा था। जवानी में नाहीं है। हाँ। बाकी परदेस वालन का कुछ कहा चाहित है, परदेस से रुपया कमाए के दे सकत हो भइया, लेकिन आटा और चाउर हियाँ जाए तब खाए के मिले। और कुछ अमीरन का कहा चाहित है, वो जान तो का करत हैं, होटले में जइहैं, नट्टी भर के खइहैं और जौन बच जाए तो उन छितराए देहैं, मतलब वो वेस्ट मा जाए, खराब हुई जाए। तो वैसा करो भइया हमार, किसान से पूछो कि कतरा मेहनत परत ही। आओ कंदई मा घुस के देखो आधा घंटा, तब पता लागे कि का हालात होत ही। क्यों भाई, ऐसे तो है तिवारी? तो मौसमो बढ़िया है और धानो तगड़ा बैठत है। देख लो भइया सभे, वह जुहान है। बाकी प्रेम बनाए रहो सभे, प्रेम आशीर्वाद। बैठा रहेन सब भाई, यही सभे वीडियो उडियो हमार देखा करते हैं, तो कहे लागे कि भइया एक ठो ब्लॉगे बनाए डारो, कुछ नाहीं करते हो है तो। तो अबहीं तक तो सब मैल वैल होइ गा रहा, तो अब नहाए धोए खाए के आए हैं भइया। तो इन्हीं सबके कहे पर हम कहला एक वीडियो रिकॉर्ड होइ जाए। बाकी किसान मेहनत बहुत करत हैं खेते में। देख लो, पूरे एरिया में इंजन चल रहा ठकाठक। और बिजली विभाग वाले भइया नट्टी पे चढ़े रहत हैं, मोटर चलावे ना देते खेते में। वो जुड़ते भइया लइके गाड़ी पहुँच जात हैं गम से। तब कहाँ से होए भइया? वो डीजल है भइया 94 रुपया लीटर, 94 का है, 95 में, वो 100 मानो भइया, मोटरसाइकिल घर से जाबो 100 होइ जाए। हाँ, तो 100 रुपया में डीजल भइया, और 1 घंटे के पानी 1 बीघा में नाहीं चल, कम से कम 3 घंटा, तो कहाँ से पूरी आए? बाकी ठीक है भइया, फिर एंड करित है। गर्दा मचाए रहो, बम बम किया रहो सभे। किसान के वीडियो आए, नीक लागे तो शेयर कइ दिहो सभे, और फॉलो कइ दिहो, तो प्रेम आप सबके बना रहे। फिर कुछ बनाए तो देखा किहो सभे। बाकी हर हर महादेव, जय जय श्री राम।